हमरे छोटकी पतोहिया के घरा वाले कहे बाटे, अगर हमरे बिटिया के अच्छे से रखबू तो चार चक्का देबै बाद में। हाँ बहिनी, अगर चार चक्का में घूमे के बाटे तो 3-4 महीने अपने पतोहिया से कौनो काम न करउबे। बड़की पतोहिया कह दे तेही न कर, चार चक्का मिल जाए तो छोटकी पतोहिया से काम करउबे। हाँ बहिनी, हमरे छोटकी पतोहिया घर वाले देखा चाहत बाटेन कि हमरे बिटिया के अच्छे से रखे बाटी कि नाय। तो 3-4 महीना अच्छे से रखे रहबे, तबे तो चार चक्का हमका देंगे बाद में। नाही तो बहिनी, छोटकी पतोहिया से काम अगर कराऊ बहिनी से, तो अगर छोटकी पतोहिया फोन करके बताए दी अपने नैहरे में, अपने अम्मा हरे से कि हमसे काम करावत ही, तो चार चक्का जौन देत बाटेन, चार चक्का न देंगे बहिनी। घूमे जौन हमार चार चक्का में सपना बाटे, सपना ही रह जाई। बड़की पतोहिया, ए बड़का पतोहिया। का भा, का भा सासू अम्मा जौन बोलावतिया? अरे बड़की पतोहिया, का दौड़त आवती बाटू, आराम से आवा। अब बताओ सासू अम्मा, केथे का बोलावती रहू हमका? जानी बड़की पतोहिया, छोटकी पतोहिया सबे काम वाम जिन कराऊ। आ उनके घर वाले देखा चाहत बाटेन कि हमरे बिटिया के अच्छे से रखे हैं कि नाही। आ जब अच्छे से रखे रहे होए ना, तो बाद में कहे चार चक्का देवे। अरे तो बूढ़ा, का चाहत बाटू? हमारी जिंदगी में बनाई खवाई मांजी धोई? जब छोटकऊ के बियाह हो गया है, आई गया है देवरान, तो का वो काम बूत न करिए? उनका महारानी बनाई के बैठाए रहबू, बैठाए रह महारानी बनाई के। हम अकेले काम बूत न करबै, तारे घर जी काम जा करा। आ जाने बूढ़ा, ई जौन चार चक्का का सपना देखत ही बाटे घूमे के, आ ई चार चक्का और चक्का पउबू ना, अब बियाह होई गया बाटे कि तोका चार चक्का देंगे बाद में। बियाह होए के बाद केहू चार चक्का देत है? केहू चार चक्का और चक्का नाहीं देत है, खाली तोका उल्लू बनावत बाटे उल्लू। जाना उनके बिटिया का काम न करे के पड़े, महारानी बन के बैठी है। तहर घर जो जा काम वाम करा, हम ना करब काम वाम। जब भी हो जा करी तब भी हमहू ना करबै, बहुत करी अब ना करबै। अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, ई तो बड़की पतोहिया कहत बा, जब छोटकी न करे तब भी हमहू कौनो काम न करबै। अब हम का करी? अरे बहिनी, हमरे बड़का पतोहिया काम ना करिए जी न करे, लेकिन हमार मोटका बिटिया कौनो दिन कामे आई है, चलते ही उनका फोन करके बुलावे। हेलो, हाँ बिटिया, कहा था बिटिया, तोहार सासू अम्मा रे सब भले बाटी? हाँ अम्मा, सासू अम्मा रे सब भले हैं। और बताओ बिटिया, धान वान कट गवा? हाँ अम्मा, धान वान सब कट पिट गया बाटे, खेत वात भर उठा है पियरा उयरा बोवे का, अब कौनो काम नाई बाटे। अरे बिटिया, कहा तही चली आवा घरे, अपने नौकी भौजी के हाथे बनवा खाए पी लिया कुछ दिन तो जाओ। हाँ अम्मा, कहा तो सही बाटू, आई हम 2-4-10 दिन छोटकई भौजी के हाथे के बनवा खाई पी है नीक। अरे बिटिया, कहा तो अपने सासू अम्मा से, दामाद बाबुआ से पूछ लिया तो चली आवा न हो आ जाए। ठीक है अम्मा, सासू अम्मा से पूछ के तो हम आउब संझा ताई। का हो मोटका पतोहिया, का कहत यहाँ तोहरे अम्मा? अरे सासू अम्मा, उ अम्मा घरे बुलावती बाटी, कहत यहाँ जब से नईकी भौजी आई बाटी तब से आऊ नहीं, चली आवा अपने नईकी भौजी के हाथे के बनवा खाए वाली लिया। अरे मोटका पतोहिया, अब धान वान पीटिन उठा है, खेत वेत पियरा के भारिन उठा बा, न हो जा अपने नैहरे घूम आवा 2-4-10 दिन, और वैसे अपने नईके भौजी के हाथे के बनवा खाई लिहू। हाँ सासू अम्मा, सही कहत बाटू, धान वान पीटी उठा है, पियर खेत वात भरी उठा है, कौनो कामो नहीं बाटे, ना हो जाई 2-4-10 दिन घूम आई अपने नैहरे, वैसे अपने नईकी भौजी के हाथे बनवा खा लेब नीक नीक। ठीक है मोटका पतोहिया, बर्तन वर्तन मांज धोई लिया, जा फिर तैयार होई जा। अरे सासू अम्मा, हम सोचे कहीं काम पर से आ जाते तो जाई के। अरे मोटका पतोहिया, तू परेशान जिन हुआ, अइहे काम पर से तो हम बताए देबे गए यहाँ नैहरे अपने। ठीक है फिर सासू अम्मा, हम चलते बर्तन वर्तन मांजी के जाते ही अपने नैहरे। बुढ़ान चार चक्का पे घूमी है, इनाय सोचती बाटी कि एक दाईं बियाह हो जात है तो केहू चार चक्का देत है, केहू चार चक्का और चक्का नाई देत है। चार चक्का के लालच उनका महारानी से कामे न करई है, जिन करावे, जाए करे आपन। जब भी वो न करिए तब भी हमहू कौनो काम न करबै, कि कौनो काम हमहू करबै। जाना हम सबके नौकरानी है, चली सबका बनाई खवाई, केहू का ना बनाउब खवाउब, अपन वहीं जाए बनवे खवाए बुढ़न चाव। भौजी, ए भौजी, कब से हम चकर मकर लखत बाटे, केहू देखाते ही ना यहाँ, तू हियाँ बैठी बाटू। अच्छा, तो बुढ़न चाव तोहका फोन कइके बुलाए बाटी, काम करे के ताई। जा तोहरे भौजी छोटकई जनी बाटी हुई अंदरवा, को बढ़िया तोहका बनइहे खवइहे। हाँ? ए बड़की भौजी, ई का बात बाटू तू? हाँ, हम ये काम करे आए हैं कि अम्मा तो कहीं आवा, नहीं गई भौजी तोरे आई बाटी 2-4 दिन, उन्हों के हाथे के बनवा खाए वाली है। अरे नंदरानी, तोहका बुढ़ंचा उल्लू बनाई उल्लू, तोहका फोन कइके बोलाए बाटी काम करे के ताई, जाना उनके छोटकी पतोहिया का काम ना करे के पड़े, खटिया पर से गोड़ नीचे रखे, महारानी बनाए बाटी, महारानी उनका। इनका, चार चक्का पावे के लालच। अरे मोरी माई, माई, बाप रे बापा। अम्मा तो हमको एको आखर नहीं बताई कि काम करे के ताई बोलावत बाटे। हम तो कही अब दो चार 10 दिन घूम जाए, अपने भौजी के हाथे के बनवा खाई लिया नहीं कही। अरे नंदरानी, जब बुढ़ंचो तोका बोलाए हैं बनवा खवावे के ताई, तो जा बनवा खवावा अपने छोटकई भौजी का। कबो हमहू का बनाऊ खवाऊ एक्कौ दिन? अरे माई, माई रे बापा रे बापा, बड़कई भौजी जौन कबो नहीं कही, आजू हमका कहती बाटी, अम्मा के जाती। जानू नंदरानी, हमार बियाह भवा है, तो तुरंते बुढ़ंचो काम करावे लागी ही, घरे बरे कुल। आउ जौन आई बाटी, महारानी, महारानी से काम न करइहैं, चार चक्का के लालच। तो हमहू काम वाम न करबै। जैसे बुढ़ंचो तोका बोलाए हैं, वैसे न जा बनवा खवावा। अगर हम बोलाए होई, तो हम तोका बनाई खवाई। लेकिन जब ये महारानी काम न करिहैं, तब भी हमहू कौनो काम न करबै। अरे बिटिया, इनका गुट्टा का, का बात सुनती बाटू? अरे अम्मा, ई बड़की भौजी का कहत बाटी? अरे बिटिया, अपन कनवा एमु का तो हम बताई तोका। अरे बिटिया, छोटकी पतोहिया के घर वाला कहे हैं, अगर रहन सहन ठीक रहे तो चार चक्का देबै बाद मा। का तू ना चाहत बाटू कि हमका चार चक्का मिले? घिसननाथ, चंदिकन, कालीकन, प्रतापगढ़, कुल चार चक्का से घूमा जाए। अरे अम्मा, काहे ना चार चक्का में बैठ के घूमे चाहित? हमरा कहो सपना हम चार चक्का में बैठ के घूमी। अरे बिटिया, ई खातिर तोका बोलाए है कि अपने छोटकई भौजी के कुछ दिन काम वाम जिन करे दिया, तो चार चक्का मिली जाए, तो फिर अपने भौजी से काम वाम कराओ। अरे बापा रे बापा, हमारे अपने नइकई भौजी से सेवा कराए अपन, अब हम ही भौजी के बनाई खवाई चली। ई हमार महतारी जोनी बा ना, ई महतारी के जाते हमका न जानी का का करे के पड़े। अरे बिटिया, अब का उखाड़ी है? चला तोरे नइकई भौजी से मिलाई। अरे दीदी, तू कब आऊ? हम तो जान ना पाए तू कब आऊ। अच्छा बैठा, हम जाई तोरे खातिर पानी वानी ले आई, तो पानी वानी पिया। अरे छोटकी भौजी, तू बैठी रहा, रहा दिया, हमका पानी वानी ले आवे तो हम पानी वानी पिए बाटे। अरे छोटका पतोहियो, हमार बिटिया सही कहत बाटिन, तू खाली खा, पहिरा, नहा, धोआ, आराम से बैठी रहा, कौनो काम करे के तोका जरूरत नहीं बाटे। जानी बहनी, बूढ़ा हमरा सोचती बाटी, बियाह बाद हमका चार चक्का मिले, वही खातिर हमका कौनो काम बूत करे के ना देती, आराम से महारानी बन के बैठी रही थे, ना कौनो काम करी, ना कुछ ना, बना बनावा खाली मिलत बाटे, खा ले तो बस। अरे बहनी, हमार जब से बियाह हो, हमार तो मजा ही मजा बाटे। अरे दीदी, तू सासू अम्मा बतला, हम तोरे खातिर चाय वाय बना लाई, नाश्ता वास्ता। अरे छोटका पतोहियो, तुहू सुबेरे से तो नाश्ता पानी नाई करे बाटू, तुहू तो भूखानो होबू। हाँ छोटका भौजी, अम्मा सही कहत बाटी, तुहू तो सुबेरे से चाय नाश्ता नाई करे बाटू, तो तू रहा दिया बनावे का, हम जात ही बना लाई थे। अरे दीदी, तू परेशान जिन हो, हम ऑनलाइन से समोसा ऑर्डर करे रहे, तो हम समोसा वमोसा खाए बाटे, हमरे भूख वूख नाई लाग बाटे। अरे छोटका पतोहियो, ऐसन कैसे भूख वूख नाई लाग बाटे? जा बिटिया, जा चाय नाश्ता बनाई ले आवा, अपने भौजी खाती और अपने सब खाती। ठीक है अम्मा, जात ही बना के ले आवा चाय नाश्ता। सोचे जात ही नैहरे, भौजाई के हाथे नीक नीक बनाए खाबै। अहिया हमार महतारी हमहिन से बनवावती बाटे। बड़की भौजी, ए बड़की भौजी, एक बाल्टी पानी लाके दे दे, तू बर्तन मांज ली थे। अरे नंदरानी, हम का करे भर के लाके पानी देई? आए यहाँ बनवा खवावे, बनवा खवावे अपना। चाहे लाया के पानी मांजा, चाहे जिन मांजा। अगर हम बोलाए होइत तोका, तो बनाई, खवाई, तो मांजी, धोई, सब करीत। लेकिन हम नाई बोलाए बाटे, बुढ़ंचा जैसे बोलाए बाटे, वैसे कह दे लाया के भर के दे पानी वानी, अपन मांजा धोआ। हमसे नाई मतलब बाटे। अरे बिटिया, चाहे भर के दे पानी, चाहे जिन दे, अबे हम इतना बुढ़ाई नाई के बाटे कि इतना बुढ़ाई के बाटे हम एक बाल्टी पानी लाए तोका ना दे सकी बर्तन मांजे का। जा तो हम बर्तन मांजे के पानी ले आवे एक बाल्टी, तू मांजा। ठीक है अम्मा, मांजे तो बाटे, हम जा ले आवा पानी। अरे बहनी, अम्मा हमार कहाँ 10 दिन का हमको बोलाए रही, कहाँ हमको 2-3 महीना रोक लिही। बहनी, चार चक्का में चढ़े के बाटे, तो करइन का पड़ी। ले बिटिया, ले आ दिन बाटे एक बाल्टी पानी, धो लिया बर्तन अब। ए, फोन आवत बा हमरे मोबाइलिया पर, देखी तो। अरे मालकिन, घरे आवे के विचार बा कि ना आवे के विचार बाटे? अरे जी, काहे ना आउब घरे? अब जनते या छोटकी भौजी आई हैं, हमार खूब सेवा कर रही हैं, नीक नीक बनावे रही हैं, खवाए रही हैं। तो सोचत रहे और 4-10 दिन रुक जाई, भौजी के हाथे खाई लेई छोटकी, तो फिर आई घरे। अरे मालकिन, सरहज तोहरे सेवा करिहे कि नंदोई को सेवा करिहे? दीदी, हे दीदी, कुछ बना दे तू, मैगी वैगी खा ले, भूख बहुत जोर लागी बाटे। अरे छोटकी भौजी, ऑनलाइन से कुछ मंगा के खा लिया, तो बर्तन मांज ली तो मैगी वैगी मंगाई दे तो फिर बनाई दी तो फिर खा लियो। अरे दीदी, ऑनलाइन तो हम मंगा के खा लेई कुछ, लेकिन ऑनलाइन के पूरा सिस्टम बंद बाटे। आज सब आदमी छुट्टी पे हैं, ई खातिर हम ऑनलाइन से कुछ ना मंगाए, नहीं हम मंगा के खा ले होइत। अब दीदी मंगा के मैगी वैगी बना दे, भूख बहुत जोर लागी बाटे, रहाई से ना जा। अरे हियाँ हम अपन सेवा करावे छोटकी भौजी से, तो हियाँ हमारे सबके सेवा करत बाटे, बनात खवावत बाटे। अब का इनसे हम बताई कि बड़ा सुख बाटे हमका हियाँ। का बा मालकिन, सरहज का कहती रही? अरे कहत रही, दीदी 2-4-10 दिन और रुक जा तू, तहार सेवा वावा करी तो जा तू। अच्छा ठीक है मलकिन, फिर कराइ लिया अपने छोटकई भौजी दो चार 10 दिन सेवा और तो ओकरे बाद चली आऊ। ठीक है जी, दो चार 10 दिन और छोटकई भौजी सेवा करा ली तो फिर आउब घरे हम। बड़की भौजी, ए बड़की भौजी, ले खा लिया तू। अरे नंदरानी, का बनाए आज हमका दे आया है? अरे बड़की भौजी, समोसा बनाए रहे, हमके ला बड़की भौजी के दे आई खाई ले। अरे नंदरानी, आज 2-3 महीना तो तुहिन के आए होई गवा। हाँ बड़कई भौजी, 2-3 महीना तो होई गवा हमका हियाँ आए। अच्छा बतावा नंदरानी, छोटका के बियाह आज 3-4 महीना होई गवा भाई, अगर चार चक्का देख होते तो दई न दे होते न बताई। कितना दिन ताई देखा तो बाटे उनका बिटिया अच्छे से रहा कि नाहीं बाटे, जेका देख रहा थे दई दिया थे बियाहे न मा। हाँ बड़कई भौजी, कहा तो सही बाटू। आज 2-3 महीना हमका होई गवा है, तो 4-5 महीना छोटकी भौजी का होई गवा होए आए, तब तो उनका चार चक्का दई दिया का चाहिए बताई। हमका तो लागत बाटे नंदरानी, उनके बिटिया का काम न करे के पड़े, ई खातिर बूढ़ा के उल्लू बनाए हैं उल्लू। हमका तो नहीं लागत बाटे चार चक्का और चक्का देइहैं। जेका देख रहा थे बियाहे न मा दई दिए थे, बाद में नहीं कहत कि बियाह में, बाद में तोका चार चक्का देवे। अरे मोरी माई रे बापा रे बापा, ऐसे ना होए सासू अम्मा हमरे घरे फोन करके पूछे लगे कि चार चक्का देइहैं कि ना देइहैं। अरे बिटिया, ई का कहत बाटू तू सब केहू? अरे अम्मा, बड़की भौजी सही तो कहत बाटी। आज 3 महीना हमका आए होई गया, आ 4-5 महीना छोटकी भौजी के बियाह भय होई गवा। आ चार चक्का देख होत तो दई ना देते ना बेटा का। अरे बिटिया, लगा छोटकी पतोहिया के नैहरे फोन तो पूछी, लगता है चार चक्का कब देता है कब नाई। अरे सासू अम्मा, हमरे बड़कई मोबाइल में व्हाट्सएप पर फीड बाटे छोटकई के अम्मा का नंबर। रुका, हम लगावत बाटे, लगते वीडियो कॉल, बतला लिया। हाँ बड़की पतोहिया, लगा भी लगते तो। ले सासू अम्मा, लगा दीन बाटे वीडियो कॉल, बोला बोला, बोलत बाटी। हेलो, हाँ समधिन, कहा ताई समधिन, अब 4-5 महीना होइन गवा तोरे बिटिया के हमरे खिया रहत। अब देखतिन बाटू कितने अच्छे से तोरे बिटिया का खाए पिए के कौनो चीज के कमी नाई बाटे, रहत बाटिन। हाँ समधिन, हम तो इहे चाहत रहे हमार बिटिया जहाँ रहे अच्छे से रहे, खाए पिए के कौनो चीज की कमी ना रहे, ना कुछ करे के पड़े ना धरे के पड़े। बहुत तू सब कहू माया था हमरे बिटिया का, हम जानत बाटे हमरे बिटिया के कुछ नाई करे के पड़ते। तो कहा ताई समधिन, जौन बियाह बाद चार चक्का देवे कह रहू हो, कब देबू? अरे समधिन, अब जानती नहीं, यहाँ बियाह शादी कई दिन, बिटिया पतोह अपन सब अपने शहर चला गए। अब हमरे लगे का बा जौन हम चार चक्का देबे? हमरे लगे पैसा कौड़ी नहीं बा जौन चार चक्का हम देबे। जौन देख रहन तौन बियाह हम दे ओई दिन बाटे, अब हम चार चक्का और चक्का ना दे पाउबे। अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, 4-5 महीना से महारानी की नाई बैठ के खात रहे, ना कुछ करे के पड़त रहन, ना धरे के पड़त रहन है। अम्मा हमार तनी झूठ नाई बोला पाई, का जानी का जरूरत रही उनका, अब सही सही बोले का। कहत रहे बूढ़ा चार चक्का न देइहैं, उल्लू बनावत आ तो का उल्लू। अरे बतावा, हमार बिटिया जौन कभो काम नहीं करत रही, ओसी हम 3-4 महीना काम बूत कराए, अब बैठाए के इनका 4-5 महीना खवाए, अब कह दिया कौन चार चक्का। आज के बाद केहू कौनो काम न करे, एनही भतार काटो काम करिहैं, अब केहू छुए ना, अब वहीं से नहीं लगते से अब नहीं काम करिहैं, केहू जनी करू जिन एको काम। हो जाएगी बल्ले बल्ले, हो